अरे हे भौजाई, सड़िया लइके आई, लइ लो पतोहियन खरती, करवा चौथ के बहुत बढ़िया बढ़िया साड़ी लाए हई। लेवे के रहा भैया साड़ी, लेकिन एक्का ठू लेब अपने बड़की पतोहिया खरती। छोटकी पतोहिया हमार पैसा कमात ही, नौकरी करत ही, तू ऐसे थोड़ी ना लल्लू पल्लू वाला साड़ी ले आई, उ शोरूम से लइके आई, शोरूम से। अरे भौजाई, बोलाओ छोटकी पतोहियो के, देख लिहे, पसंद आई जाई तो लइ ली। इहे सड़िया शोरूमो में मिलत है, 5-5 हजार के इहे सड़िया लगाई दिहे और पैसा दे के चला आवत हिन, और हम हजारे में देबे तब तो लोग का नाहीं परवड़त है। अरे भैया, कैसन बात करत है? नौकरी चौकरी करे वाली पतुआ हमार ई फेरी वाला साड़ी पहिनी? नाहीं नाहीं, हम ना पहिने देबे। हमार पतुआ शोरूम से हर साल लइके आवत ही 5-5, 10-10 हजार वाला साड़ी, उहे लइके आई, उहे पहिनी। हम खाली बस अपने बड़की पतोहिया खरती लेब तूसे बस। ठीक है बा भौजाई, एक्कै लियो और का, लेकिन ले लियो, बोहनिया कराई दियो, तोहरे दुआरी पहिले आइगा है तो। हाँ, उतारो गठरिया अपन खोलो, पतोहिया के हम बोलाइत है। आ एक बात और सुन लियो बुढ़ऊ, ज्यादा महंगा वाला साड़ी ना देखायो, 500 तक के देखायो, 500 से 550, 600 तक वाला ना साड़ी देखायो। हाँ। अरे भौजाई, देखाई दियो, जौन पसंद आई तौन लइके दई दियो, पतुआ हुआ है। अब साल भर के बाद त्योहार पड़त है तो यूं कंजूसी करत हियो। मने सड़िया बेचबे हो कि नाहीं बेचबे हो, हैं? जितना हमार बजट रही उतने लेबे कि तोरे कहे ले लेबे? भौजाई गुस्साओ ना, ठीक बाटे, हम 500 तक के ही देखाई बस। बड़ी नागिन फटारिन ई सास बाय, कैसे बेचारी एका झेलत ही एकर बड़की पतोहिया, हैं? दुई अखियाही करत ही, दुई अखियाही। नौकरी वाली पतोह के केतना मान दियत ही, 10-10 हजार, 5-5 हजार के साड़ी पहिरइहैं शोरूम का, और जौन नाहीं कमात बाटी ओका 500 तक का पहिरइहैं, 500 से 550, 600 ना हुआ है। हे बड़की, बड़की दुल्हनिया। हाँ सासू अम्मा। बड़का दुल्हन हो, देखो अरे साड़ी वाले भैया आए हैं, देख के पसंद कइके साड़ी करवा चौथ खरती ले लियो जा। अम्मा हो, आज छोटकी के छुट्टी है, घर ही ही तो ओहू के बोलाई लियो, अगर पसंद आ जाई तो उहो ले ली करवा चौथ के साड़ी। तू आपन देखो, छोटकी के टेंशन ना लियो, उ कमात धमात ही तो ऐसे फेरी वाले से साड़ी ले आई का, हैं? उ अपने मन के आपन लेके आई शोरूम वोरूम से, तुम्हें लियो के बाटे तो ले लियो, नहीं तो अपने मर्द से खरीदवाई लियो तू। तोरे खान अंगूठा छाप नाय बाटी हमार छोटकी पतोहिया, समझियो? पढ़ी लिखी, नौकरी चौकरी वाली हुए। हाँ, तो तुहें लियो बा तो लियो, और ना लियो बा तो बोलाओ। नहीं, नहीं सासू अम्मा, हमें तो लेही के बाटे, हम ले लीत है। तो लियो जल्दी से, घर में काम बाटे, ई बझाए रहबू का? जानत ही वा छोटकी के छुट्टी बाटे, ओकर हमेशा कॉफी चाय लागत है, बनाए बनाए दिए का। तो लियो जल्दी से, आ जाओ घर में। ठीक है सासू अम्मा। काका, अबहिन जौन नया मॉडल निकला हुआ है ना, उहे वाला देखायो साड़ी, और तनी लाल वाल कलर में देखायो, करवा चौथ में ई कुल शुभ रहत है कलर। हाँ, हाँ, ठीक है बिटिया, हम करवा चौथ के ही साड़ी लेके आई, देख लियो जौन पसंद आवे ले लियो। देखो बिटिया, ये कुल हुआ साड़ी देख लियो, जौन तुम्हें पसंद हुए तौन ले लियो। कौन लेई? कुल तो नीक लागत बाटे, कौन लेई? अम्मा से पूछी। सासू अम्मा हो, देखो कौन सा अच्छा लागत बाटे, कौन नीक लागी हमरे ऊपर अम्मा, बताओ ना। अरे गौने ना आई जात बाटू फिर से, जौन कौन नीक लागत बा, कौन नीक लागी हमरे ऊपर, ज्यादा छछन ना कराओ, ले ले जौन तुम्हें पसंद हुआ है। कब्बो हमार सास हमसे भर मुँह बोलती नाई, हमेशा टेढ़े जवाब दियत ही, चाहे बाहरे हुए चाहे घर में हुए, हमेशा हमें बोलते रहत ही, हमें अच्छा नाई लागत है। बुढ़िया तो बड़ी कंटाइन बाटी हो, कैसन अपने पतोहिया के फटकारत बाटी हमेशा। बेचारी का बोलत बा, यह तो कहत ही कि पसंद कराई दियो, कैसन बोलत ही बुढ़िया। अरे जेठानी जी, यहाँ का करत बाटू बैठ के? हम घर में कब से आवाज लगाइत है। एक कप हमें कॉफी चाहत रहा, जेठानी जी बनाई के दियो। छोटका हो, अब आइत है बनाई के दीत है। ई करवा चौथ के साड़ी लीत है, साड़ी वाला आया है तो। साड़ी? हाँ दुल्हन, साड़ी वाला आ रहा तो हम कहे नन्हे खरीद के दे दी। तू तो लेबू ना ई कुल साड़ी, बढ़िया बढ़िया लेबू ना तू भाई, महंगा महंगा शोरूम वोरूम से। ई ना तो तुम्हें नाई बोलायन, हम कहे नन्हे लवाई देई। हाँ सासू अम्मा, उ तो है, हम शोरूम के साड़ी पहनीत है, ऐसे लल्लू पल्लू वाला साड़ी थोड़ी ना पहनीत है। देखो साड़ी वाले भैया, ये हुआ हमार नौकरी करे वाली पतुआ, पैसा कमात ही हमारी पतोहिया, तो तुमसे साड़ी थोड़ी ना लिए, शोरूम से लिए, शोरूम से। Hello uncle. Hello, hello, के बोलत है? अरे अंकल, हम बोलित है, हम। अरे बिटिया, जब यही है तो का फोने बतुआत बाटू? अंकल, हम थोड़ी ना बतुआत हई, हम हेलो कियन तो तुरंते कान का फोनवा निकाल के हेलो हेलो करत बाट्यो। बिटिया, जब हेलो कियो है तो हम कहन हेलो तो फोने में कहालिन ना, और सामने रहलिन तो नमस्ते पैलगी करैलिन। तू हेलो हेलो करत ही तो हमें लगा कि फोनवा में तू हेलो हेलो करत ही। लागत है अंकल पढ़े लिखे नाहीं, अंगूठा छाप है न नहु। अरे दुल्हन, जब जानत हिउ यहाँ पे अनपढ़ गवार रहत हिन, तो कौन जरूरी बा अपन अंग्रेजी झाड़े का? और अंकल अंकल ना बोलो, वो नहीं समझिहैं। ये तोहार चाचा ससुर लागे, चाचा ससुर। अच्छा अच्छा, ससुर लागत हिन ये। ससुर जी नमस्ते। जाओ दुल्हन, समझावत काव है या समझत काव बाटी, चाहे जेका ससुर जी ससुर जी बोलत ही। देखत हो बुढ़वा कैसन बत्तीसी निकाल के हंसत बा, खूब मजा लियत बाटे हो। का दुल्हन, जा तू अंदर, जा तू आपन काम बूत करो, अब बड़का जइहें तुम्हें कॉफी भी बनाई के दे दिहें, जाओ। ठीक है सासू अम्मा। ससुर जी नमस्ते, जाइत है हम। नमस्ते बिटिया, नमस्ते। पढ़े हैं कि गोगोड़े हैं, भगवाने जाने। 2 दिन बाद। आजकल के बिटिये ना पढ़े में तेज, ना कामे में तेज, खाली काजर लिपस्टिक लगावे में तेज। कि नाई पढ़त ही, भगवाने जाने। उही के ऊपर तनी गाना गावत रहन। करे मतलब भौजी, तू हमें सुनावत हो का? अरे नाई ननद रानी, तुम्हें हम नाई सुनावत हई। ऊ बिटिया में तू थोड़ी ना बिटिया है। अरे तू सबसे अलग है, तू ही तो अच्छी है घर में जौन हमें समझत हो। कितना हमरे संगरे सगरे काम करावलू, हमें समझेलू कि भौजी अकेले करत ही, नहीं तो ई घर में के हमें समझत है, हमें केउ नहीं समझत है। ठीक बा भौजी, हम जाइत है कॉलेज, लेट होत है। टिफिनिया रखी हो बहिनी, टिफिनिया बनाए रहन तोरे खातिर सब्जी रोटी। हाँ हाँ भाभी, रखेन है। ठीक है बहिनी, जाओ ध्यान से, आ जाओ जल्दी। ठीक है भाभी। सबके चाय पानी नाश्ता होई गए बाटे। अब देवरानी जी का भी टिफिन उफिन पैक कर दी, गरम गरम पराठा और आलू गोभी का भुजिया बनाई के उन्हों टिफिन उफिन पैक कर दी, ऑफिस चली जाए। चली जल्दी जल्दी सब्जी उब्जी काट लिए, ये हरिया अटवा सान के धई लिए है, बनाई दी रोटी सब्जी, नहीं देवरानी का लेट होई ऑफिस जाए के। बड़की जिज्जी। हाँ छोटका। बड़की जिज्जी हो, दिना भर घरा का करेलू, हैं? का करेलू? हमार कपड़ा उपड़ा ना इस्त्री कई के रखे के चाही तुहैं। अब जाए के बाटे, हमें लेट होत है। अब बोला हम का पहिन के जाई? कपड़े ना इस्त्री बाटे कोनो हमार। हे छोटका, घरहू बहुत काम रहत है, दिन भर छुट्टी नाई मिलत है, नाई पाइन टाइम, नाई कह पाइन, लेकिन टेंशन ना लियो ना, हम कई के दीत है, जाओ तू नहाओ, हम इस्त्री कई के रखी थे तोहार कपड़ा। ले तब जब तक हम नहात है तब तक इस्त्री कई के रखो, का जनी का दिन भर करत ही, लड़िया ढकेलत ही, इन्हें टाइम नाई मिलत है। जा जा छोटका, हम जल्दी से इस्त्री कई के दीत है। और टिफिन हमार तैयार है कि नहीं, कि ओहू के लिए हमें इंतजार करे के पड़ी? अरे छोटका, जब तक जाबू तब तक हम तैयार कर देब, टेंशन ना लियो। कौनो काम टाइम से नाई होती घर में, कौनो काम जो टाइम से होई जाए। इस्त्री कई के कपड़ा दे दी छोटका के, इन्हें जाए के बा ऑफिस, ओकरे बाद फिर आई के जल्दी से रोटी सब्जी बनाई। बड़की, ए बड़की, कहाँ मर गई रे? अम्मा का बोलावत ही? बहिर रही रही का, तोरे नाई सुनाई पड़त है? बोलाई थे तो बोले तो चाही। अरे अम्मा, कुछ बोले से पहले आप आई गयो ना। का भय अम्मा, बोलो का भय? एक कप चाय हमें बनाई के दियो, हमार मूड पिरात बाटे, चाय पियब तो के जने थोड़ा राहत मिले। अम्मा हो, 5 मिनट रुक जाओ, हम इस्त्री कई के छोटकी कपड़ा दे दी, ओकरे बाद फिर हम आपका चाय बनाई के दीत है। दुआरे पाए बरात तो समधिन का लाग हगास, वही आली तू हाल की है बाटियो, हैं? पहले से तैयारी कई के नहीं कुल रखे के चाहिए हमरे छोटकी पतोहिया के, कपड़ा उपड़ा इस्त्री कई के, अब ओका जाए के बा तब जात बाटी कपड़ा इस्त्री कराए। नाई कि दिन में ओकर परेस वरेस कई के कपड़ा उपड़ा कुल धई दियो करे अलमारी में, ई कुल तो तुहे सूझी नहीं, न जनी काव करत रहत ही दिन भर। अरे सासू अम्मा, ऐसे काहे बोलत हियो? घर पे हम कुछ करबे नहीं करी थे, इतना काम रहत है, सुबेरे जौने मुँहे उठी थे वही मुँहे करते रही थे। छोटका ऑफिस जाती तो करे मतलब ई नहीं कि हम घर पे रह के आराम करी थे, अपना तो देखबे करत ही ना कितना काम रहत है घर पे। मटका हो, गिनाओ ना हमें कि हम इतना काम करी थे। तोहरे जैसे हमरे सब रहन ना, हमन का उमर रहा, तैसे चुटकिया में इतना कमवा कई के हटाई दियत रहन, आ तोहरे सबसे होबे नहीं करत है, न जनी का करत ही, कैसे करत ही। एक पतोह बा हमार काम पे जात ही, पैसा कमात ही, तो ओकर कोनो इज्जतिये नहीं बाटे, ओकर काम नहीं कि पहले कई के रखे रही, ओका कोनो दिक्कत ना हुआ है। अब खड़ी खड़ी मुंह ना देखाओ, जल्दी से हमरे पतोहिया के ई कपड़ा इस्त्री कई के ओका दिया और फिर हमें चाय बनाई के दियाओ। ठीक है सासू अम्मा, हमरे कामे के तो ई घर में कोनो अहमियत ही नहीं बाटे। हम केतनो भी करब ना तो बेकार है, बेकार, केहू कुछ समझे ही वाला नहीं बाटे। अब छोटका ही वह पैसा कमाती तो उनका बहुत मान सम्मान है, तो हम का बैठ के खाई थे? हमहू तो पूरा घर के काम करी थे, इतना काम करी थे कि का बताई, थक जाई थे, थक। रात के जैसे गिरी थे ऐसे सोए जाई थे, लेकिन इनके सभे नाई समझत हिन। कहाँ रह गए रे मोटकी? जल्दी से ला चहवा। हाँ, लाई थे। एक हफ्ता बाद। अरे मोरे मैया, न जनी का होई ग बाटे, पूरे दहिया में इतना दर्द बा, इतना दर्द बा कि का बताई। जैसे लागत बाटे बुखार हुए अंदरवा से हमरे, बहुत तकलीफ होता है हमें। सुबह 5 बजे के उठी है, लेकिन हिम्मत नाई होत बाटे कि उठ के जाई के काम बूत कई लियाई, सबका चाय नाश्ता बनाई दियाई, खाना पानी सबके बनाई के टिफिन में दई दियाई। अरे माई हो, आज कैसे काम होई कुल दादा। अरे माई हो, आय, आय। बताओ, अबही न चाय, न पानी, न नाश्ता, न टिफिन, कौनो चीज नाई देखत है तैयार बाटे। कहाँ गई बड़की जीजी? ई देखो एन्हे, इनका अबही सुबियर नाई भय बाटे। सूती बाटी, सूती। अरे बड़की जिज्जी, आज नाश्ता पानी टिफिन उफिन मिली कि नाई? ए छोटका, सूती नाई है, सुबेरे में से जागत है, लेकिन हिम्मत नाई होत बाटे। अरे निकली नाई है, अंगूठा छाप है ना, त का जाना नौकरी का हाल, हैं? मने हमरे सबके कितना तू मेहनत करत बाटियो, हमरे सब सुबेरे जाइत है, संझा का आइत है, कितना मेहनत हमरे सब करीत है। अरे तो देवरानी जी, हमहू घर पे रह के काम करीत है, एको क्षण सुतन बैठते नहीं कि दिन में पीठ धरे के बदा होई जाए हमार, समझियो? तुहे का लागत बाटे कि खवाए बनाए माल धोए के जाइत अपने कमरा में सूतीत है? सूतीत नाई है, बहुत काम रहत है, समझियो कि नहीं? आ देवरानी जी हो, तुहू आपन खुद का काम कर सकत हो, आपन टिफिन, आपन चाय नाश्ता बनाई के खाए के लेके जा सकत हो। हम कोनो ठेका नाई उठाए ही तोहार, समझियो? का कहत हो जेठानी जी? मने हम घर से बाहर जाई के पैसा भी कमाई और घर पे आई के काम भी करी? हम सारा काम तुहे नाई कहत हई देवरानी जी करे का, बस आपन खुद का काम कइ लिया, बस उतने काफी बाटे। हमहू के थोड़ा ओरा मिल जाई जब आपन काम तू खुद के कइ लेबू तो। बहुत ज्यादा ही बड़की जीजी तोहार पर निकल गया बाटे, बहुत ज्यादा बोलत बाटू। रुक जा, रुक जा, बूढ़ा का बोलाई था हम। सही तो बोलत बाटी बड़की भौजी, ये छोटकी भौजी ना बहुत तान तूरे ही अपने नौकरी के। पैसा कमात ही तो जैसे लागत बा सब इनके पैर के नीचे रही, सबके दबाई के रखे के कोशिश करत बाटी। हाँ, अरे तनी आपन काम खुद कई ली है तो बड़की भौजी के भी तनी आराम मिल जाई ना। लेकिन काहे बाहरे जाए के पैसा कमात ही ना, तो काहे करे घर के काम? बूढ़ा, ए बूढ़ा! का भा हमार छोटकी दुल्हनिया? इहे देखा तोहर बड़की पतोहा के रानी का नौटंकी। देख लियो, काम ना करे के पड़े तो बहाना मारत बाटी कि हमार तबीयत खराब बाटे। अब बताओ, हम टिफिन काव ले जाई, चाय नाश्ता काव कई के जाई? महारानी अबहिन सूती है, सूती, देखो खटिया पर से अबहिन उतरी नाई है। अब बोलन कि काव हम नाश्ता पानी लेके जाई, काव करी, तो कहत बाटी खुद भी कह सकत हूँ ना, आपन काम खुद कई के जावा करो, हम केहू ठेका लिए हई? अब बताओ बूढ़ा, हम बाहरे जाई के पैसो कमाई और घर के भी काम करी, हाँ? ये कौन ऐसा लड़िया ढकेला थी दिन भर जो ये गिनावत रहती, बहुत काम रहत है, बहुत काम रहत है। घर पे कौन काम रहत है बताओ बूढ़ा, कौन काम ये रहत है करत ही? हैं, बनाए खियाए माज धोए के खाली बस सुतही बैठे ही रहत है ना, दिन भर आराम में तो करत ही। हट तो दुल्हनिया छोटकी, हट अगवा से, इन्हें मोटका के हम बतावत हई। आई गई छोटकी भौजी का चमची। ये अम्मा हमार ना छोटकी भौजी का चमची हुए चमची, बस वही के वाली करत ही। अरे छोटकी भौजी कहियो कमाई के लाई के हथवा धरे होती कि हले अम्मा ई आज हमार पगार आ है, त और फूले ना समाती कूदती। उ तो कुछ देबे लेबे नहीं करती, का जानी एक चवन्नी कबो पाई इनके कमाई में कि नाई, भगवाने जाने। का हा बड़का, का सुनत बाटी ई कुल, हाँ? ई कुल का सुनत है? अरे उ छोटकी पतोहिया हमार बाहरे जाए के पैसा कमात ही, त तू घर पे रह के काम नहीं कर सकती हो, हाँ? नखरा बनाए लियो, काम ना करे के पड़े तो। सासू अम्मा, हम कौनो नखरा उखरा नाई बनाए है, हमार सही में बहुत हालत खराब है, तबीयत नाई ठीक बाटे अम्मा, जैसे लागत है बुखार चढ़ा है, पूरा बदन टूटत बा, टूटत। हम कुछ एन्हे बोले नाई है छोटका का, हम इहे कहने कि आज हमार तबीयत नाई ठीक बाटे, तो आपन काम खुद से भी कर लेबू तो थोड़ा मदद हमें मिल जाई। अगर छोटका बाहरे जाए के पैसा कमात ही सासू अम्मा, तो हमहू घर पे रह के काम करी थे। ऐसन तो बा नहीं ना कि हम बैठ के खाई थे। हमहू इंसान होई सासू अम्मा, थक जाई थे, थक, दिन भर काम करत करत। इतना बड़ा फैमिली है, सबके छोट से लेके बड़ा हर एक चीज के हमें ध्यान देवे के पड़त है। खाना से लेके पहिना ओढ़े के कुल चीज के हमें ध्यान देवे के पड़त है। एनहू ही घर के पतोहू तो इनके भी कोनो जिम्मेदारी बनत है कि नाई बनत है, बताओ? अरे और कुछ ना देख पावे तो बस आपन तो काम खुद के कइ लिए, तनी हमें मदद मिल जाए और कुछ नहीं। खाली घर के ही काम नहीं रहत है, इतना कुल गाय भैंस रखे हो, उनके सबके गोबर बटोरो, ले जाओ, पाथो, नहुआओ, धोआओ, सानी करो, ओकरे बाद खेत में जाए के घास घूस लेके आओ, काटो, बालो, खियाओ, फिर घर के बनाओ, खियाओ, माजो, धो। हम कोनो रोबोट नाई होई, इंसान होई, इंसान। हमरो थकाई लागत है, हमहू बीमार होई थे। हम कुछ नहीं जानतन बड़का दुल्हन, हम बस इतने जानित है कि हमार छोटकी पतोहिया बाहरे जाए के पैसा कमात ही तो घर का एक काम नहीं करी, एक चम्मच नहीं धोई, एक चम्मच खुद का आपन काम भी नहीं करी। उ कुल तुहे करे के पड़ी, तुहे कुल, ओकर खाना से लेके पहिना, कपड़ा लत्ता, ओकर कुल तुहे करे के पड़ी, समझियो? लेकिन सासू अम्मा, ई गलत है ना, ई दुई अखिया ही करत बाटू अपने दोनों पतोह में। अगर आपके एक पतोह पैसा कमात ही तो दूसर घर के काम भी संभारे बा, तो एक नजर से देखो ना, आज हमार तबीयत खराब है तो छोटका कुछ कह सकत ही, ऐसा नाई है कि नाई कह सकत ही। हमें कुछ नहीं सुने के बा, हम कह दिहन जौन हमें कहे के रहा। हमार छोटकी पतोह एक चम्मच यहाँ से वहाँ नाई करी, तुहे घर के सारा काम करे के पड़ी, और हमार छोटकी पतोह कुछ ना करी। बस, अब एकरे आगे केहू बात नाई करे के बा। चल छोटकी दुल्हन, तोका कुछ भी नाई करे के बाटे, सुन लेते हूँ कान खोल के, कौनो काम घर के नाई करे के, ते खाली बस अपन ऑफिस का काम देख और कुछ नहीं। बैठी ना रहा मटका, उठ के जल्दी से हमें छोटकी पतोहिया टिफिन उफिन बनाए के देबू कि नाई देबू? ठीक है, बनाई के। चल छोटकी, अखियाही करत बाटी अम्मा। बड़की भौजी के कौनो ई घर में कदर नाई है ना, लेकिन बहुत जल्दी कदर होई। एहसास हम दिलाई के रहब कि बड़की भौजी के ई घर में रहे और ना रहे का होत है का नाई। बड़की भौजी, हे बड़की भौजी, हम कुल सुनेन है, अम्मा बहुत गलत फैसला सुनाई है, ऐसे उन्हें नाई करे के रहा। बताओ ननद रानी, सासू अम्मा दुई अखियाही करत ही, छोटका दुई पैसा कमात ही तो उनके मान बा। हम घर में रह के कुल काम करी थे तो हमार कोनो माने नाई है, हमार कोनो इज्जतिये नाई है। भौजी हो, तू बिल्कुल टेंशन ना लियो, हम तोहरे साथ में हई। इनके सबके ना हम एहसास दिलाइब कि तोहरे रहे पे और तोहरे ना रहे पे का होत है, का नाई होत है। एक काम करो भौजी, आपन बोरिया बिस्तर बांध लियो और चली जाओ नैहरे। जब खुद के मूड़े पे कुल काम पड़ी ना, घर से लेके बाहरे तक, तब समझ में आई कि तू का करत रही घर पे। लेकिन ननद रानी, तहार अम्मा हमें जाए दीहैं? अम्मा से पूछे कौन जरूरी बाटे भाभी? अम्मा से पूछे उछे के नाई बाटे, तू सीधे से निकल जाओ, कह दियो फोन कई के वहीं से कि अम्मा के हमरे तबीयत खराब रहा, हम चली आएन देखाए, अब हम आइब 10 दिन बाद। ऐसे करो भौजी, तू जाओ, हमहू एक तिरिन नाई भासब। छोटकी भौजी और अम्मा जब करिहैं ना, तब एहसास होई कि हमार बड़की पतोहिया, हमार जेठनिया का करत ही घरा। सही में बहिनी, अगर हम चली जाब तब सबके एहसास होई कि हम घर में का करी थे, हाँ? हाँ भौजी, सुने हिउ कि नाई कहावत, मनई जब रहत है ना तब ओकर कदर नाई रहत है, लेकिन जब नाई रहत है ना तब ओकर कदर और एहसास होत है कि ओकरे रहे और ना रहे पे का रहत है। कुछ दिन भौजी नाई रहबू घर में, तब सबके एहसास होई कि तोहरे रहे पे का रहत है, कितना तू काम करत हू, कितना ई घर संभारत हू। हाँ, अम्मा जौन छोटकी पतोहिया वाली हमेशा करत ही ना, उन्हू का समझ में आ जाई और उनका भी अक्कल ठिकाने पे आ जाई और हम लेके आए अक्कल ठिकाने पे। बस बहुत होइ गया भौजी, तू बहुत सहत हू, अब नाई सहे का बाय। उठो भौजी उठो, पहले चलो तोहार बंगाली के हम दवाई लवाई दी, ओकरे बाद वैसे चली जाओ। Thank you, thank you हमार ननद रानी, इतना हमार साथ देवे के लिए। तोहरे जैसे ननद अगर हर घर में रहे ना, तो भौजाई को कोनो दिक्कत ही ना हुए। हाँ, बहिन जैसे ननद हमें मिली ही, बहुत अच्छा करम किए रहन हम। अब बात ज्यादा ना करो भौजी, अब चलो, चलो तोहार पहले बंगलिया के दवाई लवाई दी और दो चार जोड़ी, 10 जोड़ी अपन कपड़ा धइले, वैसे तू हम भेज दे, बैठा दे बस में, चली जाए। ठीक है। 2 दिन बाद। बड़की, ए बड़की दुल्हनिया। अरे अम्मा, भुलाई जात है का कि बड़की भौजी घर में नाई ही, नैहरे गई ही अपने नैहरे। दिना भरन तो चार पांच दिन बड़की दुल्हनिया, बड़की दुल्हनिया बोलैबे करत हिउ। हाँ रे बिटिया, हम तो भुलाई जाइत है कि बड़की दुल्हनिया नाई बाटी। ए बिटिया, हमार डोसा खाए का मन कहत रहा, तनी बनाई देतिउ। अम्मा हो, हमें लेट होत बाटे कॉलेज जाए के, वैसे भी कुल काम करत करत हमें लेट होई गबे, और लेट ना करवाओ, हम जाइत है। अच्छा बिटिया, तुम्हें कॉलेज जाए के लेट होत बाटे, तब जाओ, जाओ कॉलेज जाओ, अब आई छोटकी दुल्हनिया तब वसे कह देबे, बनाई देई। Oh my God, थक गए ना आज हम तो। अरे दुल्हन आवा, तोहरे इंतजार करत रहन। काहे के लिए हमार इंतजार होत बा? अरे दुल्हन हो, तनी पानी पत्ता पी के आराम कइयो, ओकरे बाद ना डोसा बनाए डारो, मसाले वाला, हमार डोसा खाए के मन कहत बाटे। अरे सासू अम्मा, थकी हारी आई ही तो चली अब डोसा बनाए के तुम्हें खियाई। ये तोहर बिटिया खड़ी ही, इनसे कही दो बनाए के खियाई दीहैं। भाभी हम क्लासेस जाइत है, हमें लेट होत है, बनाए के खियाओ अपना। छोटका दुल्हन हम ही लागे नाई कहत हई, तनी आराम कइले ओकरे बाद बिटिया बनाई दियत, लेकिन उ क्लासेस जात बाटी, लेट होत बाटे। और जब से बड़की दुल्हनिया गई ही तब से उहे तो करत बाटी। अम्मा हो, अब आज से हम कुछ करबो नहीं करब। हमार बिहान से एग्जाम बाटे, तो बस हमें खाली पढ़ाई पे ध्यान दिया के बा। अब हम काम हम करब नहीं, 2 दिन संभाल लियन, बहुत होई गए। अरे तो सासू अम्मा, बड़की जिज्जी के होई गए ना 2 दिन गए, तो अब बोलवाई लो उन्हें। कह तो परेशानी होत बाटे, के बनाई खियाई माजी धोई घर पे? अरे छोटकी भाभी, जब बड़की भाभी कुछ कमोए धमोए नहीं करती, तो कौन जरूरी बाटे उन्हें इतने जल्दी बोलवावे के? रहे दियो, अपने नैहरे में पड़ी रहे दियो उन्हें। अब जब कुछ काम ही नहीं रहत है घर में, तो काम है ऊ बाटे, अपना सुबेरे जल्दी उठ के काम बूत कई के अपन चली जावा किहू ऑफिस। हाँ, का करही का बाटे, बनाए खियाए माजे धोए खाली बाय, और कौन काम रहत है घर पे? अरे बिटिया, पतोहिया कैसे करी काम, घरहू का ऑफिसियो का, थक जाई बेचारी थक। अब तुहू नहीं करे लायक है, तोहरो कहत हूँ कि हमार एग्जाम बाटे। अरे अम्मा, कौन कामे रहत है घर में, हैं? कौन काम रहत है? अपन सुबेरे जल्दी उठ के अपन बनाए खियाए माज धोए के चली जइहैं। वैसे भी घर में कौन काम रहत है, इतना काम में टेंशन लिया हो तोहरे सब है। ए बूढ़ा, ये महा ना रही हो कि फलानी कुल काम करिहैं, बनइहैं, खियइहैं, मजिहैं, धोइहैं, तो ऑफिस जाए के काम करिहैं। हम ना करबे घर का काम वाम, हाँ। अरे छोटका दुल्हन, नाई, नाई, हम समझित है तू कैसे करबू काम, लेकिन दुलहिन हो, अब तो घर में केहू के ना चाही ना खाए बनावे के लिए, तो ना हो दुलहिन तो एक ठो कोनो बाई वाई रख देती, अपन संझा सुबेरे आवत, खाना पानी बनावत, बर्तन कुर्तन धोवे धावे के लिए। सासू अम्मा, पैसा कहूँ पेड़ नाई लाग है, इतना हम पैसा नाई कमातन कि घर में नौकरानी रखी। और रहि गा काम के बात ना, तो वैसे भी घर में तू रहत हू तो तू ही करो ना घर के काम, जौली के बड़की जीजी नाई आवत ही तो ऐसे का करबे करत हू घर पे बैठे बैठे? काम ही बूत करा करो, तनी हिला डोलो। अम्मा जाए, जौन अम्मा बहुत मिठान रही ना, छोटकी पतैया, छोटकी पतैया, पावत ही अच्छे से जवाब। छोटका दुलहिन, पैसा का बहुत तू घमंड करत बाटू, दुई पैसा कमात का बाटू, तो तू का जानत हू कि हमें तू गिराए के रखबू, हमें अपने पैर के नीचे दबाई के रखबू? हम दबे वाली मिसी नाई है, समझू कि नाई? अब तू हमसे कौनो काम करवाई लिहू, करवाई लिहू, तब देखब कैसे करब हम। बड़की दुलहिनिया के डांट बोल के हम तहार काम करवाई दियत रहन, लेकिन अब हमसे करवाई लिहू, हम तो बिल्कुल ना करबै। संडे के दिने छुट्टी रहला ना तहार, अपन बटोरिया कपड़ा धोयू आ अपन बनायू खायू, हम कुछ ना करब तहार अब। ए बूढ़ा, बहुत मरचा लागत बाटे। घर पे कौन कामे रहत है जौन इतना तिनतिनात बाटू? कई लेबू तो का होई जाई? इतना खाए खाए मोटान हू। अम्मा जौन सराखे पे बैठाए रही ना अपने पतैया के, आज बढ़िया जवाब पावत ही। दिमाग बूढ़ा ना खराब करो, एक तो ऐसा ऑफिस में टेंशन रहत है, घरहू आए के परेशान हो। जाइत है अपने कमरा में, सासू अम्मा एक कप चाय बनाए के लेके आओ हमरे खातिर। जा भतार काटो, चाय नहीं तुहाँ आग दे देब, तोर मुँहो जरी जाई, चाय न पियाई था बाय। अरे अम्मा, काहे नाई दियबे? तोर छोटकी पतोहिया हुए, बाहरे जाए के पैसा कमाती पैसा, जाते नाई दे दे बनाई के, जा। दे दे अम्मा भौजी चाहवा बनाई के। दुई दिन भर नाई हमरे बड़की पतोहिया के गए, ई छोटकी आपन कला दिखाई दिहिस, कैसन हमें पट पट जवाब दे दिहिस। ये काम नाई करी है, कौन काम रहत है, कौन काम रहत है। ना भूख के मारे हमरे किलमिली लाग बाटे, ढोसा कहन बनावे के, तो नाही कह दी हम ना बनाइब। हमार बड़की पतोहिया रहत रही, टाइम टाइम से चाय, नाश्ता, खाना, कुल संझा के भी नाश्ता पानी दियत रही बनाई के। दुई दिन गए हुए ओका, हम तो जैसे दुबराए गए, दुबराए। अब हमरे समझ में आए, हमार बड़की पतोहिया केतनी लायक बाटी। एतना ओका बोल दियत रहन, डांट दियत रहन, लेकिन पलट के जवाब हमार बड़की नाई दियत रही। आ ये भतार काटो पैसा घमंड किए हैं, पैसा तान पे हमें केतना सुनावत ही, जैसे लागत रहा कमाई के हमही के दियत बाटी। ये के पैसा एक चवन्नी नाई जनतन इनका, न एक ठो सूत जनतन कि अपने कमाई से लाई के हमें दिए हुए। बड़की पतोहिया हमार केतना ख्याल रखत रही, तौने पोका हम बोलते रही, बोलते रही बेचारी का। अब हम तुहे टाइम से टिफिन और चाय नाश्ता दवाई थे, देखी तो कैसे तू जाबू ऑफिस, भतार काटो खा खा पदुराई गई बैठे बैठे। अरे मैया रे मैया, कमर टूटी गा काम करत करत घर का। अब हमरे समझ में आए, हमार बड़की दुलहिनिया केतना काम करत रही बेचारी। बहुत काम रहत है घर में, बहुत काम रहत है। गाय भैंस, खेत बारी, खाना पानी। हाय रे बाप रे बाप, सुबह में 4 बजे का उठी हई हम। सासू अम्मा, जल्दी से टिफिन पैक करो, बहुत लेट होत बाटे हम्मे। बाप रे दादा, आज तो बहुत लेट होई गए हम्मे। अपने हाथे कुल कपड़ा इस्त्री इस्त्री किहन, बहुत लेट होई गए। ए सासू अम्मा, ऐसे काहे बैठी बाटू? जल्दी से टिफिन पैक करो, हम जाई, बहुत लेट होत बाय। ए दुलहिन, पैसा कमात हू तो अपने लिए, हमें नाई लाई के दियत बाटू जौन इतना रुपया आता बाटू, समझियो? अब भुलाओ ना, हम तहार सास होई सास, जेठान नाई कि जौन तू चबुआई के चली जाबू, तू क्या कुछ बोली नाई। तो तू पतुआ होई के हमें एक गिलास पानी नाई दे सकती हू, हमरे भूखे पे तू हमें बनाई के खिया नहीं सकती हू, तो तू है हम खियाई बनाई के, ता नौकरानी होई का? अरे सासू अम्मा, ई कैसन बोलत बाटिउ? अरे हम बाहरे पैसा कमाई थे तो हम घर पे कैसे काम कर सकी थे? हाँ, हम तुम्हें कैसे बनाई के खियाई सकी थे, बताओ? तो उहे तो हमहू कहत हई दुलहिन, उहे हमहू कहत हई। जब तू हमें नाई बनाई के खियाई सकती हू, हमार नाई कर सकती हू, तो हम तहार कैसे करी? हम कैसे करी? हमहू नाई करबै, नाई कर पाइब हम। अपन खुद का काम करो और धरो, हमसे ना उम्मीद रखो कि हम तुम्हें बनाई खियाई, तहार टिफिन पैक करब, बिल्कुल नाई करब। अरे मोरे मैया रे दादा, अब हमार नौकरी चला जाई, नौकरी हमार आज चला जाई। आज हमें निकाल दिए नौकरी से। आज हमें हमरे जेठानी के ना रहे पे ना बहुत एहसास हुआ था बाटे। उनके रहे पे हमें बहुत मदद मिलत रहा। टाइम टाइम से हमें नाश्ता पानी, खाना, टिफिन कुल हमें मिल जात रहा, कौनो काम हमें नहीं करे के पड़त रहा। जब से गई तब से हमें अपन कपड़ा धोए के पड़त है, अपन खुद का इस्त्री करे के पड़त है, खुद का काम हमें करे के पड़त है। अरे बाप रे बाप, आज हमार नौकरी चला जाई। हम नौकरी करत रहन तो खाली बस बड़की जिज्जी के वजह से कर पावत रहन, नहीं तो नहीं। आज हमें एहसास हुआ तबा कि जेठानी जी कितना काम करत रही, खेते से लेके बारी, घर दुआर कुल बेचारो थक जात रही, और ऊपर से हम चार ठो बतियो सुनावत रहन। हम का करी था? कुछ नहीं। हम बना बनावा पाई थे, खाई थे, ऑफिस में जाए के कुर्सी लगाई के बैठ के कंप्यूटर पे काम करी थे, बस कुछ नहीं करतन हम बड़की जीजी के अथू में। अब जाबू, जाबू अपन बनाए नहीं के लइके कि खड़ी रहबू? ई ना सोचो कि बूढ़ा बनाए ही तो दे दी है तुम्हें, हम ना दिया बाबा। सासू अम्मा, हमसे बहुत बड़ा गलती होई गए। हम पैसा कमात रहन ना, वही पैसा का घमंड हमें रहा कि हम बाहरे कमाई थे पैसा, लेकिन अब हमें एहसास होई गए बाटे कि जे घरे रहत है ना, एक बुरा व्यवहार किए है। खाली बस हम कमाए के नाते इतना घमंड किए रहे, लेकिन हम नाहीं जानत रहे कि घर पे इतना सब काम रहत है। का बे छोटकी भौजी, घर में कौन काम रहत है? काम तो जे बाहरे करे जात है ओकरे लिए रहत है ना। तू बहुत महान काम करत हू, पैसा कमात हू बाहरे जाई के, तो तूसे ज्यादा काम केउ नाहीं करत है भाभी? नाहीं ननद रानी, हम नाहीं कुछ करीत है। हम का करीत है? कुछ नाहीं। ऑफिस में जाइके खाली कुर्सी लगाए के बैठीत है। काम तो बड़की जिज्जी करत रही, बड़की जिज्जी। अब बीमार पड़े के बावजूद भी हमरे सब उन्हें परेशान करत रहन। बहुत बुरी है ननद रानी, हम बहुत बुरी है। बहुत घमंड करत रहन हम अपने बाहरे कमाए के, बहुत घमंड करत रहन। हम नौकरी करत रहन तो उ खाली बस जेठानी जी के वजह से टाइम टाइम से हमें कुल चीज मिलत रहा, तब हम टाइम से वहाँ जाए पावत रहन ऑफिस में। आज वे नाहीं ही तो कितना परेशानी होत बा, कितना दिक्कत होत बाटे। उनके ना रहे पे बहुत एहसास होत बाटे हमें। हमें समझ में आई गई कि उनके ना रहे पे हम कुछ नाहीं है, कुछ भी नाहीं है। हमें माफ कर दो ननद रानी, अपने बड़की भौजी के बुलाई लियो। हे गुठली, बोलाए ना, हम खुद जाबे अपने बड़की पतोह के लइके आए। हमार बड़की पतोह ना सौ सोना बाटी, सौ सोना। अब हमें अपने बड़की पतोहिया का कदर भा है, नहीं तो हम ओकर कदर नहीं जानत रहन। उ नैहरे गए है तब हमें समझ में आए हमार बड़की पतोहिया कितनी नीक बाटी, कितना हमार ख्याल रखत रही। तोहरे लोग के मुँह से ई बात सुन के ना हमें बहुत खुशी भय भौजी और अम्मा। तो देर काहे करत बाटू? चलो, चलो बड़की भौजी के नैहरे और उन्हें लिया के लेके आवा जाए। हाँ ननद रानी, चलो, चलो हमें ले चलो हमरे जेठानी जी के लगे। हमार नौकरी चला जाई का से, लेकिन हमार जेठानी जी घरे आई जाए, हमरे दोनों जनी मिलके ई घर संभारब, ई घर चलाइब, अच्छे से रहब, अच्छे से करब धरब कुल काम मिलके। सही में भौजी, नौकरी तू छोड़ देबू? हाँ, हाँ, हम छोड़ देब नौकरी। बहुत अच्छी बात बाटे भौजी। चला, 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 तुम्हरे लोग के हम लेके चली थे बड़की भौजी लगे। हाँ बिटिया, ले चल।